कि बाल्टी फोर। तोर माई का नाम है? सुनीला। सुनीला? अरे बाप रे, तो तोर माई बाल्टी फोरे बदे कहले रहल का हमार? नहीं। तब के कहले रहा फोरे के? अपने मन से बोलू है? नहीं। हाँ, तो माई कहले रहल? चल अच्छा, तोर माई के, अच्छा तोर माई कहले बाल्टी फोरे ना? अच्छा भागा जिन, भागा जिन। अरे, अरे, अब बतावा, बतावा, यह संस्कार ही देहले हैं। देख ला, बाल्टी भला फोरवा देनी। चला देखी कहाँ है इनकर माई। बतावा, ए देखा बहिनी, आय मोरी माई, हम का पानी कैसे नाई, तो चुअत चुअत जाई। इतना एन्हने के लड़का मन का बड़ी है ना, अपना सहूर नाय सिखावत अपने लड़कियन के। हमार दम जीव उबियाई जात। चला, अच्छा, ये हरा गइल ना, चल ठीक है। आज चला देखी कहाँ है इनकर माई। खूब गरियावत हैं। देखा यहाँ ले रंडव लोगे नाई, लड़की लड़का आपन छोड़ देले हैं, बाल्टी हमार बतावा फोड़ देले। एदगे बतावा पैदा कइ के हमरा घर दुआर इन्ने के मिलाला। कत्तो लौकत ना हन, पता ना कुल कहाँ रहत हिन बैठल। हाँ, चला आज देखी कब ले मिलत हिन लोगन। चली रील बनाए ले एक खे। गदे लगे हन कुल खेले, अब फुर्सते भए माज धोए के, अब चली रील बनाए ले, तब बढ़िया लागी। राते राजा बोलावै धान अइबू कि नाई, राते राजा बोलावै धान अइबू कि नाई। कैसे के आई राजा तोहरी सजरिया, कैसे के आई राजा तोहरी सजरिया, देखा मम्मी तोहार जागत बाटिन कि नाई। हाँ, मम्मी जागत है लड़ाऊ। कहो भतार काटा, ई अपने बिटिया बेटा का सिखाए हौ संस्कार, देखा हमार बाल्टिया फोड़ देहन। कैसन बाल्टी? देखा यार, एकरा होल होई गयल यार, कैसे बतावा, ई पनिया हमार भरब हम, देखा पहले ई फूट गयल कि ना बाल्टिया। तो हमार बिटिया बेटा तोहार बाल्टिया फोड़ देहन, हाँ? हाँ, तोहरा मनोज नाम है, तोहरा मनई का? तो का भा मनोज गरहन तोहार बाल्टिया फोरा? नहीं। वो तो कलकत्ता बाटेन। अरे तोहार बिटिया बेटउआ रहल, कहा मनोज घरे खाई। हमार लड़का बाल्टी बाल्टा ना केहू फोरतेन। ओनहन तो खुदा ही एहर ओहर कुल जाथन बारी बगैचा ओहर खेलाई। हमार बारी बगैचा ना करा, ओके पकड़ ले रहे। कहा हमके तेरे पापा का नाम, कहा मनोज, हमके तेरे मम्मी का नाम, कहा सुनीता। बता सुनीता। चला अच्छा ठीक बाटे, अगर हमार बेटउआ फोरे बा ना, तोहरो बेटउआ हमार केतना धनिया मरचा कुल नोच नोच लइ गया, समझू? बोए रहत रहे आज बड़की। धनिया मरचा उपार के लइगा, तो उपार खइले, उ बाल्टिया एक फोड़ देना हमके जान लड़का लड़का ही कह गयल। हाँ। यह तो सिखौले, मतलब बाल्टी फोरा, लोटा फोरा, तो हम का जा बानी, कहाँ जा बाना हम आन बदे। उ बाल्टिया के तादाद आइ गई रे, बाल्टिया फूट गई, बड़ी बाल्टिया ही जिन बाना, समझू कि नहीं? मतलब का आधा चल गई बाल्टिया। तब का? तू कितना अपन लड़के उनके बरजे हर के रहत हो, तनी एका बतावा हमें। तोहार लड़को हमार लड़को का फोड़ ले, बतावा हम तनी तू। तोहार लड़का हमार धनिया, मरचा, लहसुन उपार उपार कान, हमार बांस काट लइ गया, हमार कान आइ लइ गया, हमार भैंस के खूंटा उपार लइ जात रहा, का छोड़े तोहार बेटा वो बेटा। काहे ओरहन ना लेके अइलू? का ओरहन लग जाए, तोहर नाम छिछोर ना यही ना। हाँ, छिछोर ना, खूंटा के बात अलग है, धनिया पलकी के बात अलग, बाल्टी लोटा के बात अलग है। अरे चल तू, हाँ। आई हो बड़ी अलग अलग लइके उठी हो है। ये हमारा पानी पियात रहा है। पानी पियात रहा। पानी पिया चाहे दाना पिया, दूसर बाल्टी लाई ला। हम बाल्टी चाहे। कैसन बाल्टी चाहे, हम केका केका देबै? हाँ? नुकसान। हम काहे के देबू? हम लेके छोड़ब, हम जाब ना। हम ना देब, अपन बाल्टी बाल्टी लेके जाओ घरे। आई बाल्टी लेके। हाँ, शरम लागे चाहे। अब भाई इतना मार मारे तो सही जाओ भाई। अगर तू मारबो तो हम छोड़ देबै। तो सब कमजोरी है, हाँ? लड़का बाल्टी मार फोड़ा तो हमार बाल्टी फेंक देली। तोहार लड़का फोर ना फोरे हमार, हमरे मड़ई में आग लगाए देस, हमार मच्छरदानी चुराए ले गया, हमार झाड़ू कूचा तोहार बिटिया बेटा चुराए ले जात, हम छोड़त आने का। तो काहे ओरहन ना लेके, बता। हम ना जात के कोनो रांडिन के घरे छिछोराईपना करे, हम ना जात कोनो छिछोराईपन करे, जात रंडा के से संस्कार सिखौले, बिटिया बेटा के बाल्टी फोड़ दे, के लोटा फोड़ दे, बड़ी ओरहन लेके। के घर में घुस के खाना खाई जाए, ये सिखौले रहे। हमरे नार झरात रही, एक खोरी निकारे रहे, ओका इनकर बेटवा उठाई ले गया, हैं? हाँ, और पहले अपने भतरा पे लगाम लगावा, समझू? अपने भतरा पे? तब? का कहले तुम्हारे भतरा पे? तोहर भतरा काव ना है कि सब का तो बड़ा नेवर लागे। मतलब तो हमार भतरा तो कुछ कह देले। कुछ कह दे। बतावा, चूल्हा सैते अब पोतनहर बनाए रहे। आ इनकर भतार उठाए के का जानी कवन गंवार सैते लीपे बदे। आय? अरे उ कहाँ है? तो हाँ गाँव सैता बदे लई गई ना। अरे जब रहन तब, आज नाई उ तो राजस्थान हउए। जब राजस्थान नाई गए रहन तब के बात हम करत है, समझू? मतलब बड़ी नन्ही रहन तब? नन्ही के ना, अब एक महीनवा में। समझू? हम तो साल भर गए होइ गया। चुप रहा, साल भर गए होइ गया। जब आए रहन ओथउआ के टाइम पे, जिउतिया के टाइम पे। देखा, ओरहन लेतू ना, खाए थे थोड़ा ही बतियावत है। अरे चुप रहा, ओरहन का ओरहन ले आई, क्या छोटा मोटा ओरहन लेके तैयार रहे, हम ओरहन लेबै। आज एक पाए हो ना पटक देला तो सही रहो, हाथ गोड़ टूट जाओ तब तोरे समझ में आया। तो हमहू तोहरे भाई भतरा के पाओ, तोहरे बेटा को बेटी के पाओ, तो हमहू उठाई पटक दे, चला छूट ठीक जाई। है, चला। समझ लिहू। जब हमारे भतरा पड़ता, हाँ। भतरा खुदे तो पटक के ले ले। बहुत तू जिन बोला कर, जानो कि नहीं? अरे, मतलब, हथवा को तोड़ के अरे, चला, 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 बड़ी नगद की भाई हो, बड़ी नगद की जिन बना कर। हाँ, अपन भतार अपने कस में के रहा कर। कस में तो हमार भतरा है, ये तब हमरे दुआर चढ़ के हन लाज नाहीं लागत, ओरहन देवै आई है, ओरहन देवै का भतार नाहीं करे है, लाज लगी, चोर छिनारा नाहीं करे है। केहू को लाई ना मारे तोहरी नहीं। तो का हमार बेटा को बाल्टी आई फोरे, चोर छिनारा तोहर नाहीं कही का, जानो कि नहीं? तो हम पन्या का हम पिया। जेथा मन खरीद ला दूसर, राजा नवालवा त हाउ ना बड़की। नहीं, हम राजा नवाला ना है, हमार भाई जहाँ सूखा भूसा खाते, हम कहे, "अबे घास लेके माया," हम कहे, "चतरा बाल्टी में ना जा, डंडा ले खूब पीटत हो ऐसे, ऐसे।" भले पीटत रहे। आए बड़े भूसा वाले बन। हमारे खेत में कुल भूसा बनवा मशीन त आए रही, कुल भूसा बनवा, बनवा लिया, लिया भैंसी के नावत आइन। आज बड़की भैंस वाली पैसा दे के कीने रहे। अरे चला के का पैसा दे रहू तू? जरे भूसा ले रहे। हमार खेत रहा, ओका तू के रहू पैसा देवे वाली? उ दाए रहा, उ पैसा ले, तो कह दे, बात खत्म। हमरे खेतम से भूसा ले गए हो, हमार भूसा, सपना थोड़ा तोरे खेतम का भाई से 1000 रुपये ले हमरे घर पहुंचा, जाम, समझो कि नहीं आई? बढ़िया ही हो। ऐसे ना। अच्छा, अब जात हम बाल्टी लोटा फोरवा देले हूँ, बहुत निक कर, अब जात हम हेर के लिए आवत है। आज सही जमा होई। जा लियावा हेर के। हाँ, हेर के लियाए, आ देखा, जब फोड़ ले, हम डांड, डांड, सा डांड ले। डांड ना, आइयो तो मैं आग दे दे, भाई, लग जाओ, अघा जाओ। आग दे दे, आग का होई? ठंडी ना चला, अच्छा, हटा हमारे दुआरे से, आइयो, यहाँ फैशन बतिया भाई। जा देला, बहेर के ना लियावत, बेटा, भाई, पटक दे, हाँ, हाँ, जा, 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 जा। अगर तू पटक देबे, तो हम तोहे छोड़ देबे। जा, भाई, तो पटक दे। अरे, जा। बड़ा जनक पटको तोहर बाकी बाटे। तोहरे घर में आग लगवा दे, कोनो फेर में हऊ। हाँ, बड़ी बिटिया बेटा, ओरहन लइके आवत हो, गदेला हन खेलही त गदेला ही ना करही। माई ना, जब देखा तब ओरहन लइके आवत ही भौजी हमार। ई सब बहुत आगे हैं, जैसे कभो गदेला ही ना रही। एकर बिटिया बेटवा ना केहू के नुकसान करते ना। बहुत नगदकी भाई हैं, बड़ी फैशन बतियावे हैं। आइन हमरे घरे कानून लगावे। नाहीं हम बोले त नाहीं कोनो बात कही त बड़ी नगदकी भाई हैं। आए गदेला फोरिन पूछ देस कौन गलत केस? दुनिया गदेला गदेला ही करत हैं। आए, आई बतावल, राज का रील बनवत रहे। ऐसा सवतिया से देख न आई गया। का जानी का चाहत ही कंचोदी। हे बिट्टी, हे, इहाँ, इहाँ आव, इहाँ लाडो। करे बहिनी, एरा, गई रहो उनकर बाल्टी फोरे रहो? नहीं। हाँ, के फोरे रहा? काजल फोरे रही। काजल फोरे रहीन? भले फोरे रही। हे देख बिट्टी ने, जावा कर, जौन निस्कान करत मने करा कर ने। यार बैठा है यार, यार आवा। जौन निस्कान करत बना करे ने, निस्कान करा करा, और हे देखा जौन कुछ पावा कर, चुराई लिया कर, ने? ठीक बा। हाँ, हे देख बिट्टी ने, लिख परे का तोरे? हे देखा ना, जवन ओथा पावा करे, जैसे चिमटा उमटा पावा करे, कराही, थरिया, बर्तन जवन पावा करे ना, बिट्टी कुल उठा लिया कर, जाने? ठीक बा। तोहरे बियाहे में कुल देवे काम आए, ना? ऐसे कुल जुटे जुटे ढोए उठा लिया कर, जवन कुछ पावा करे, ना? अच्छे। आ हे देखा, जब उनके दुआरे जावा करे ना, त ओहर लैट्रिन फैट्रिन जाए करा कर, त ओहरे जावा करे, ना? ठीक बा। हाँ, ओहर उनके दुआरे जाए के लैट्रिन कइ दे, जवन सूप चलनी पावे ना, कुल उठा लिया, थरिया, बर्तन, हे देख बेटी, खूंटा सूटा पाव, लकड़ी सकड़ी पाव कर लिया कर ना, कौड़ा बार जाए अब, ना? और धान कुटाए हैं, भूसी होए, ना? भूसी उठा लिया, बोरिया लइके जावा कर, ना? हाँ। बोरिया लइके जाए के कुल भूसी फूसी भर लिया कर। अहे, नहाए ना रहू आज, ना? नहाए रहे। नहाए रहो। एको बार छूटा ना, मार के लेता ना, लीख लाग है इन्हें। कहे बेटी चल नहवाए गई, तनके समझ में ना याद के नहाए ले। अब करे बिट्टी, काजल केहर गइन है? वो रे गनी। अहे देख, जब पूछइ ना के फोरे रहा ना, तो तोन्नो झगड़ा करा कर, कह देवा कर कि अरे वो हम सबे का करे तोहर बाल्टी फोरी ना। और जब हे देख कहाँ चला तोहरे मम्मी से पुछाई ना, भाग जावा कर कतौ एहर ओहर जिन आवा कर पुछावा ना। और हे बिट्टी रे, चलते नाचते एक रील बनाई तू, तैसे डांस करा रच के, तै डांस तो करा रच के, तनी खड़ी हुआ, खड़ी हुआ रच के, तै डांस करा रच के, कौनो गाना पर रच के डांस करा तनी के, करा रील बनाते, करा रच के, करा, करा डाल दे रच के, कुछ पैसा आए ना, कर बहिनी, डांस तो करा। हाँ, खूब नगदई कर बिट्टी, नगदई, जही खूब मजे के पैसा आवे, एहर मौका के, एहर मौका के करा, जही से, एहर से। हाँ। आज क्या और नगद करा रच के, हाँ? खूब पैसा आए बिट्टी जाने, ऐसे खूब डांस करबू ना तो खूब मजे के पैसा आए। हाँ। चला बैठा। जाने बहिनी। जा देखा ना, अगर उन्हन अनफुल होए, कतौ एहर ओहर होए ना, जौन कुछ पाऊ उठाए ले आओ, जा। ऐसे जा, खेलत खेलत जा, कुछ पाऊ तो उठाए ले आओ। माई नहीं त न तोहरे मड़इया में आग लगवाए दे, तोहरे घर में फुकवाए दे ना, कहू का, हैं? तोहर घरो फुकवाए के रहा। जब तू ओरहन लेके आवत हो, देखी कितना ओरहन लेके आवत हो, हैं?